गलतियों से हम ना कहब तोहके। ए अम्मी, है रुक। का बेटवा? कहाँ चाचा के लिया घर में घुसी जाते हैं? का भा, लिया के जाता है तो? का यार बेटवा? का चाचा? यार, पनिया चलउता, हमहू पी लेइत। का यार चाचा, मदीना तू कहा चार समोसा खियाउब, दुइये समोसा खियाया, कहा ता तार गाँड़ बहि जाए। अरे यार, सही बोले तउने, मान ला भाई, चार समोसा तोका खियाइ देत, सही में तोहार गाँड़ ओड़ बहि जातइ। अब समझ लो, हमइन परेशान होइत या तोहार अम्मी परेशान होतइ, रहे तोका हम समोसा खियाइ देब। वैसे तोहरे मम्मी कहाँ गइन? जाई छेड़ी उड़ी यार। अरे यार चाचा, जा हुइहैं छेड़ते ने। अरे यार, छेड़त हइये, तोहार अम्मी हमार भौजी लागइं, हम उनकर देवर लागी, चाहे जवन करी। चाचा, एक आध दिन हम गरिया उरिया देब, होइ जाए। जा छेड़न बस जा, भाग जा। ठीक भैया, तू पियत रहा, हम जात हई। बतावा, घरे में एक पतोह बा, लेकिन एहन ई ना सोचतीन, कमवा जाई हमइन कइ लेई, बाबू आराम कइ लेन। बात तो सही है। एहन त इहै सोचत हन कि बाबू दिन रात खटत रहैं, खटत खटत मर जाए, वही में इन्हन छुट्टी होइ जाए। मनई कहत है कि रात के जवन बचा बाटे एका गोड़ लेई, गोड़े के बाद आई एमा कुछ बढ़िया बोआइ जाए। बाबू, का तू सुबेर सुबेर चला आवत काम करे खेते में? का करी, तोही हुई रखाई का सबेरवा सबेरवा? अब ये कहबा का बाबू, चला तू घरे। घरे चलब, एमा कभऊ आवत खुरपा लग गोड़ई? नहीं, चला ही होइ जाए कमवा ना। कब होइ जाए? चला होइ जाए घरे, घाम भव, चला घरे पहिले। हाँ, त आउ तब तुहिन सब गोड़ा, हमें और दोबारा ना आउ। हाँ, चला, हमहिन गोड़ा ही आउ। हाँ, चला, पहिले उठा। बाबू, तब खनवा निकाली, खाई ले। अरे दुलहिन, अबइ जात हई मैदान, हुआँ से आउब, दतुन करब, नहाब धोब, तब खाबइ खाना। जा तब कइ आवा, अच्छा। हाँ, जात हई। तुहें सबे के ये खनवा खनवा, कौनो काम धंधा रहत ना, जब देखा तब खाए सोवा रहबा। का भौजी? का हो? अरे बैठा, उठ काहे गऊ? अरे बैठा, तुहीं बैठ जा। रहा हम ना बैठा। कहाँ गए रहू, देखानू ना आए? कहाँ गए रहे, बाबू गए रहन खेते में, ओनही गए रहे बोलावे। तबै त हम सोचत हई, सुबेरे सोइ के उठत हई, बाबू ना देखात हन, तुहू ना देखात हऊ, तोहार बेटवा हुआँ बम बम मिला हमका। नाही गए रहे बोलावे हमका, चला खाना वाना खाई ले। अच्छा, अच्छा, तबै बाबू जाते हैं डेब्बा ले, हगई जाते हैं का? हाँ, कहीं जाते हैं मैदान, हम कहे जाए। उनका अब के समझावे, उनका हम चार दाईं कहे, बाबू, तू बुढ़ाई गवा बाटा, चुप मार के घरे बैठा करा, तोहार पतोहू बनाए खावा करा। लेकिन वो सुनते न कहाँ, लइ लेही खुरपी, चला जाही खेते में काम करे। अरे हरकी थी मनबे नाहीं करते नु। हाँ, त चला आवा घर में चली। चला। चला। गलतियों से हम ना कहब तोहके। ए अम्मी, है रुक। का बेटवा? कहाँ चाचा के लिया घर में घुसी जाते हैं? का भा, लिया के जाता है तो? चाचा के नियत सही नाहीं बे, तबही नलका के मिले रहन, अंड संड बोलत रहन। बोलत बेटवा उनकर पद है, बोलत करे जौन करता है। पद है ने, चाचा के छोड़ पापा कहाँ लागल? भाग ना दिगड़त है, जे भाग। हाँ, तई ने। देख ला तोहार बेटवा कैसे बोलत बा। तो का कर तू बेटवा के सामने बोले लागत? अरे तो बेटवा है, मजाक में नहीं कह सके। आई हो, चला। खटिया के नीचे बैठल चोरावा। ए बाबू, ए, हियाँ होते। का हुआ रे साले? अरे बाबू, पहले बैठते। अबे साले, अबे हाथ का होती जाती, पहले हाथ गोड़ धो, समझे? अरे वो पहले बैठते तब हाथ गोड़ धोया। बताओ साले, कौन बात है? हमार अम्मी और चाचे घरे में गए हैं। अरे साले, जब घरे में गए, का चली केवाड़ी खटखटाई? अरे बाबू, तू जनता ना है। काउ ना जानबे? चाचा और हमार अम्मी, घर में चक्कर चलत है। अरे साले, चाहे जवन चले दे, कटाई मराई हम सब ना जाब, समझे? अरे बाबू, कटाई मराई के बात नाहीं है। अरे साले, कहत है तोरे लगे रहब ना, दिमाग खराब हो जाए, भाग सारे। अरे बाबू, पहले बैठते।